हेलो भइया बहिनी, राम राम। कइसे हो तोरे सब? गोड़ छू के गोड़ लागतानी, सबके पाँव लागत ही। अपन हाल चाल हमें कमेंट में जरूर बतावा जाए, ठीक है ना? और जाड़े के मौसम चलता है, शुरुआत तो भइया कहिए होइ गए, और शुरुआत से बहुत अंदर तक जाड़ आइ गा है। अब हमें बतावा के के आपन स्वेटर उटर निकारत गया कि ना, पैजामा वैजामा, हैं? तो भइया, जे केहू लड़का बच्चा होइहैं, सबका पैजामा, टोपी, मोजा सब पहिना के रखा जाए, ठीक है ना? ना ठंडी लाग जाए तो पता ही बा भइया का हुआ तो ठंडी के मौसम में। और हालत तो भइया हमरो बहुत खराब होइ जाती है, जान लिया, जाड़े में करिहाई के दशा बहुत बेकार होइ जात है। तो चला भइया, वहीं गए रहन बहिरे घूमे, और ताले तक हम जाई थी, टहर के आई भइया रोज, ताकि हमार वजन कुछ कम होइ जाए। शरीर हमार देखता भइया दिन पर दिन बहुत भारी होइ जाती है। चली भइया, वहीं से टहर घूम के आवत है वहीं। और देखता पतोहिया हमारे लैपटॉप चलावती है। अब ऐसे हमें चहियो बनवावे के कहे डर लागत है, लेकिन चल थी भइया, कहब, देखा तोहरो सब सुनत जा, हमार पतोहिया कौन जवाब देती है। दुलहिन, ए दुलहिन, तनका उहे चहिया बना दे तू, घूम टहर के आवत है, बहुत जड़ान है बहिनी। देखत यहाँ ता बबुआ खड़ा है। सुबेरवा यहू जौन है दतुइन उतुइन कइ लेहे, कुल्ला उल्ला से निपट लेहे यहाँ। और चहिया का बहिनी बड़ी देर से गोहरावत रहे, लेकिन हम जानत रहन तू वहीं उठी न होबू। और उठबो करबू तो लैपटॉप पे बहिनी पता ना राम जाने तू पढ़त हू बहिनी कि रोज टीवी देखत हू सुबेरवा उठ के। लेकिन यही डर के मारा हम ना कहत रहन कि बहिनी लैपटॉप पर लागी होबू। और फुर्सत पाए होतू तो चहिया बनाए देतू बहिनी। तू बूढ़ा और सुबेरे उठ के जीव के काल भय रहा थी। तुमका हुअत सबेर चहिए चाही। का जनी का तू ताले तक टहरे जात हो। देह तोहार तनको भजतिन ना है ना। वैसन तो तू बनी यहाँ खुंथा यस। का कही तुमका? चहिए चाही, सवेरे चाय चाही, 9 बजे नाश्ता चाही, 12 बजे खाना चाही। तुमका टाइम टाइम पे चाहबे करी। जब तू टेलम टेल लगाए रहबू त का तू जौन है तोहार वजन कम होई? आ दुआरे निकरबू त सबसे कहबू हम जाई ताले तक का टहरे, आपन वजन कम करत ही। भवानी परे जाए कानी कौन वजन कम करती है। लैपटॉप पे हमका देख लिया तो तोहार आँख दीदा निकरि आवत है। हैं? चल तही बैठी रहा, बे बनउब तो दियब तो पीऊ। रहे दिया पंडिताइन, देखत यह इनके बोलिए से चहिया पी लिहू। और तू आज सबका बतौती वह देखावत यह कि हमार पतोहिया कैसे बा। जब तो नीक होते तब तो सबका देखावे में मजा आउते। और जब जानत यह कि हमार पतोहिया भद्दरा उतार दे, भरी सभा में बेइज्जत कइ दे, तो का करे सब पंचन का देखावत यह कि हमार पतोहिया ऐसन बा। चला हियाँ ना बैठा, चला दुआरे, वहीं जौन है तपता अपता बारी, और वहीं चला बैठा जा, जानियो। और वहीं मुन्नी लाल दुआरे बैठा है अकेले, वो दुआर उआर पता ना है बहारे, पता ना है सवेरे सुबह उठ के तब से बैठे हैं। और चला पंडिताइन, हियाँ बैठा ना, हियाँ तू बैठबू तो चाय ना पीबू, सुबेरे उठ के तू रोबे करबू। चला तू हमरे लगे वहीं दुआरे बैठा। अरे जा, जा बुढ़ऊ, लइ जा तू बूढ़ा का, हियाँ कौनो जरूरत ही ना है ना। हम तो सोची थी सुबेरे उठी तो पहले इनके मुँह ना देखी मोटका का, लेकिन ये मोटका आए के पहले हमें अपने दर्शन दिया थी। और तू जने तो हमें आपन मुँह ना देखावा करा सुबेरे सुबेरे। चला वहीं दुआरे बैठा, का घर में उबा तबे चहिया पउबा, दुअरवा रहबा तब्बो चहिया पउबा। जो चहिया बन जाए तो हम मुन्नी लाल के हाथे पठाई दिए। जा मुन्नी लाल का पठाया, जो चाय बन जाए तो। अबे बनाउब तो पियत जाए आराम से। अच्छा तो दुलहिन अब बोलियो ना, बहुत देर से तुमका सुनत ही। तोहार ही मजाल बताओ, तू बुढ़ऊ से हमरे लड़तिया है पंडित से, हैं? तोरे शर्म लिहाज है कि ना है? गाँव दिया सारी बात सब सुनत है कि ना सुनत है? बताओ ना, तो तू हमार काट लिहू सुबेरे सुबेरे होत भी ना उखा। जे सुनत होए उ का सोचत होए कि पंडित के पतोहिया पंडित से लड़त ही बा, हैं? इहे तोहार अम्मा बाबू सिखा के पठाए हैं कि जाए तो ससुरे में जौन है अपने बूढ़ा बुढ़ऊ से लड़ियो, उनके होत सबेर भद्दरा उतारू, उनका चाय पानी न दिहू, और कमरा में किताब सजाए के बैठी रहू, पूरे कमरा के बना लिहू लाइब्रेरी, लैपटॉप धइ लिहू और कुर्सी चढ़ के गोड़ धइ लिहू मेजी पे, और देखियो पिक्चर, और बताए दिहू कि हम लैपटॉप चलावत हई, हमें बहुत हम पढ़त हई। और तू आज 10 साल से आवत जाती है, पढ़ती नहीं यहाँ, और कहूँ तोहार कुछ कौनो चीज में निकरा ना है, और चाय बनावे के तू रोज सवेरे लड़त हो। चला पंडित, चला दुआरे, हियाँ रहे कोनो फायदा ना है ना, चाय न मिले, झगड़ा पहले हुए। चला मुन्नी लाल कम्मा, हम तो तुहें कब्बे से कहत हई कि चला हमरे लगे दुआरे बैठा, लेकिन तू यहीं बैठी नहीं, हाँ खुंथा का करी, करिहाँ उसने हो रहा ही हम, और वहीं मैं तकलीफ गए ना है ना, हमरे इतना देह में जंगरे ना है ना कि तुमका हम उठा के ले चली वहीं दुआरवा पटक दी, तू वहीं बैठी रहा, हियाँ ना आवा, कहा सुना हमार मन में ना करती हो। तो हेलो भैया बहिनी, राम राम। हमारी वीडियो कैसे लाग सास पतोह और बुढ़ऊ के ऊपर भैया? तो आजकल के बहुरिये ऐसे होत ही, तोहरो सबके गाँव में आस पास जरूर होइहैं भैया। नई नई बिटिया, नई नई रीत जनता यहाँ। तो भैया जौन है अपने सबका संभर के रहे का है कि उनके साथे अपने सबका ढले का है, जब बने के दिए भैया तबे पिया जाए। अपन सबके तो जमाना चला गा जब 4 बजे उठ के दे दिन जात रहा भैया, तो उस समय कुछ और रही, अब के समय कुछ और है भैया। तो ये वीडियो हमारा आज यहीं तक रहा। अगर भैया हमरे चैनल पर नया हुए तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लें और कमेंट करके हमें जरूर बतावें। कौनो भी गलती हुए, कौनो भी कमी हुए, तो हम ओका सुधार करे के कोशिश जरूर करब। और भैया, अगर हमार वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगे ना, तो लाइक कर दिए और शेयर कर दिए भैया अपने दोस्त और फैमिली के साथ में। तो भैया, हम आप सबसे विदा लिए चाहते ही, हम आप सबका मिलब फिर नई वीडियो और नई कॉमेडी के साथ में भैया। तब तक के लिए भैया, राम राम। राम राम भैया जी, नमस्कार।